देख भइया कलुआ, 100 रुपये कम लेत बाटा तो ओकरी मतलब नाई बा कि खेत हमार तू सही से न जोता। देखा, धाने के खेत हवे, कायदे से जोता डाँड़ मेड़, हाँ, ताकि धान ओन लगावे दइया पे हाथ ओथ कायदे से धसे चाहे ओमन। अरे कटोरा बाबा, माने तू ऐसन ऐसन बात करत बाटे का? हम जब खेतवा जोतब तू ना रहबा का? अरे तू हमरे टकरिया बैठा रहा भाई। अरे जहाँ मान ला छूट उठ जाए तो बताए दे, वहीं जोत दे, का दिक्कत बा? अरे नाही कलुआ, ऐसन कोनो बात नाई बाटे। अरे दरअसल एक दइया हम एक जने के बोले रहे खेत जोते के, ओ भइया ऐसन जोत के निकल गएन कि पता लाग धान लगावे गए तो एको हथवा ही नाई धसत रहन खेत में, फिर दोबारा हमें बोलवावे के जोतावे के पड़ा। अरे चिंता न करे ढोकरा बाबा, तोहे कोनो भी शिकायत न मिले। अरे ई महेंद्रा 576 वाले ट्रैक्टर हवे, एक भी जगह न छूटे एसे। ये जाने ले ढोकरा बाबा, पहिला ग्राहक तू ही हया। इही उद्घाटन के मारे हम 200 रुपया लेत बाटे। ई जान ले कि अगर अब अउबे न 400 रुपया से कम न लेब, का करी ई सब ट्रैक्टर के न मजूरी बहुत महंगा रहत है। अरे भइया, ई तो तोहार ट्रैक्टर होई हो। अरे चाहे 200 रुपये ले, चाहे 2000 रुपये ले, ओमन हम का कह सकित है? अगर भइया पैसा ज्यादा लेबा तो भाई जेका जैसी पड़े उहें जोताए, और का करे? अच्छा हमके ई बतावा कि कै बीघा बा जोते के? अरे ज्यादा नाय बाटे, बस 5 बीघा बा जोते के। अरे बोलो हर हर महादेव। अरे हर हर महादेव। अरे भइया कुछ भी होए, लेकिन भइया ट्रैक्टर पे बैठे पे बहुत मजा देत बा। अरे यह जान ला कि हम अपने पूरे जिंदगी में और कोनो गाड़ी पे मजा नाई पाए जितना मजा पर पावत बाटे। अरे तो ई महेंद्रा 575 वाली हवे। अरे चटोरा बाबा, एके हल्के में न ला। अरे भइया कलुआ, हमें तो लगत बा ई ट्रैक्टर अब ऐसे न निकल पाए। का करे, हम देखत हई ना, बहुत बेहतरीन तरीके से फंसा बा। एकरे लिए जेसीबी या क्रेन मंगावे पड़े, तब जाके निकले ट्रैक्टर। अरे यार, का बताई यार, ई ना चटोरा बाबा के चक्कर में हम ये आके फंस गए। अगर हम जानत रहित ई एनकर खेत बहुत नुसड़हा बा ने, तो हम एनकरे खेते में अउबे न करी जोतई। देख भइया कलुआ, जब ट्रैक्टर फंस गयो ते मन हमार का गलती बाटे? अरे चलावत तू रहे तो तू फंसाया है ना, एमन गलती तोहार बा। का जोतत रहा, का फ्री में जोतत रहा का? अरे पैसा लेता तब जोतत रहा हमार खेत। अरे तो हम जोतत रहे, बात ठीक बा, लेकिन तोहें बतावे चाहे ना कि हमरे खेते में भौहर बा, गड्डी गड्ढा बा। अगर हमें पहले पता रहा तो तोहरे खेते में हम अउबे न करे जोते। आए के हम फंस गए और कुछ नहीं। एहे में लिया के फंसाए देहे, हमार खेतो खराब कर देहे, पूरा गड्ढे गड्ढा कर देहे, हमार खेत बेकार कर देहे और कुछ नहीं। अरे यार ढोकरा, फालतू बात ना बोल, बता देत है तोहके हम। ये हमार 5 लाख के ट्रैक्टर खेत में फंसी बा और तोके अपने ही खेते के चक्कर में पड़ी बाटे। अरे तोर खेतवा कहीं भगी जात बा का? अरे गड्ढा बा तो बाद में समतल ना हो जाए? अरे त समतल हो जाए हम मानत है, लेकिन कोनो भी चीज जब एक दिन बिगड़ जात है ना तो कितनो भी बनावा दोबारा वैसे ना बन पावत। इस तो तोहरे कहे पे हम जबरदस्ती ट्रैक्टर लेके आए हैं। अगर हमार बाप जान जाए ना कि ट्रैक्टर फंस गया बा, हमके उल्टा टांग के मारे उल्टा। अरे यार प्रिया, कोई जुगाड़ कर यार, ताकि हमार ट्रैक्टर ठीक ठाक से निकल जाए। अरे भइया कलुआ, का बताए हम, कोनो जुगाड़ थोड़ी ना बा। एकरे लिए बस वही जेसीबी तोहे करे के पड़े, और जेसीबी वाला भी पैसा ले। अगर पैसा लगउबा भाई, तब ट्रैक्टर निकल पाए। बतावा, जैसन कहा, अगर कहबा तो जेसीबी वाले के बुलाई देब। अरे तबो, कितना रुपया ले? अरे भइया, मान के चला तो कम से कम 5000 तो रुपया लेबे करे। 5000 रुपया? अरे यार भइया प्रिया, इतना तो पैसा नाई बाटे यार। और यहू बात जान ले, अगर ट्रैक्टर ना निकलो बा ने, ज्यादा समय तक ऐसे पानी में खड़ी रहे ने, तो खड़े खड़े एकर इंजन उंजन सब खराब हो जाए। जहाँ 5000 रुपये लगत बा, तब वही तो 25-50 हजार रुपये लगावे पड़े। इंजन दूसर बदलउबा, तब जाके ट्रैक्टर सही होए। अब का करी यार, हमें तो कुछ समझ में नहीं आवत बा। अरे कलुआ, ई का? कैसन ट्रैक्टरवा फंसा दिए खेतवा में? अरे कबूतर चाचा, अरे का बताई हम, ये ढोकरा के चक्कर में ना हम आए के फंस गए खेत में। पहले नंबर भइया, तोहे तो अपन ट्रैक्टर ही खेत में ले आवे ना चाहत रहन। यही जान ला कि ई एंकर खेत में कोनो भी ट्रैक्टर वाले जोतते ना आए। बहुत साल पहिले एक ट्रैक्टर वाला ई खेत जोतत रहन, ई जान ला कि ओकर ट्रैक्टर पलट गया रहन, वो आदमी वहीं खत्म हो गया रहन। तबे से ई खेत भूतई खेत होई, यही जान ले। अरे कबूतर चाचा, अरे हमें तो बहुत तेज डर लगत बा। ई ढोकरा हमके एको बार बतास ना कि हमरे खेते में सब कांड होई गवा बा। अगर हमें ई बात पहले पता रहत ने तो हम एकरे खेते में अउबो न करे। ई तो एकरे कहे से हम चला आए। अरे फंस गए और कुछ नहीं। अरे का चटोरा बाबा, अरे तू बतौबो ना किहे इनके लोग के कि हमरे खेते में सब कांड हो चुका बा। अरे बालको, अरे ई सब कुछ होता थोड़ी ना है। अरे ई सब एक अंधविश्वास हवे, अंधविश्वास। आपन अंधविश्वास ना अपने पास रखा, हम सब ई सब बातें पे ना पूरा विश्वास करी थे, पूरा। निकाला जा भइया तू लोग आपन आपन ट्रैक्टर, हमके तो बहुत तेज घाम लगत बा, हम तो जात हई अपने घरे। हाँ हाँ, जा अपने घरे। ई जान ले, ट्रैक्टर निकलवावे में जितना भी जेसीबी वाले पैसा लेही, सब तोही से हगाउब, देख ले। अरे तोर पापा कहाँ है? पहले अपने पापा के बुलाओ, तबे ट्रैक्टर निकल पाए। ई जान ले, ऐसे करबे ना तो इंजन उंजन सब खराब होइ जाए। अरे कबूतर चाचा, अरे हमके तो बहुत डर लगत बा। अगर पता पाई जइहीं कि ट्रैक्टर फंसी गवा बा, हमके बहुत मार मरिहीं, ये जान ले। अच्छा एक काम कर, एक जेसीबी वाला हमरे परिचय के बाटे, चल ओके हम बोल देत बाटी, उ आके निकाल दे और पैसा उनके ते बाद में दे दे अपन थोड़ा थोड़ा, और का। हाँ हाँ, ठीक बा, ठीक बा, बोल दो कि हमार ट्रैक्टर निकाल दे, हम बाद में ओके थोड़ा थोड़ा पैसा दे देब, लेकिन हमरे पापा के जिन बताया। हाँ हाँ, ठीक बा, आवत जा हमरे साथे।